प्रभु, सुबेरवा से हम ये भटकत हई, यमलोक में रह के इतना खेल कूद में मस्त रहे, खाना पीने खात रहे, ये कुछ नहीं पावत, आज फंसा दिए पृथ्विया पे अरे हमारे। चित्रगुप्त, अरे पहिले कौनो मनुष्य के उठा के लेके चली, जौन हम तोरे कैलेंडर में नाम बतावत बा, उठा के लेके चला, फिर चला यमलोक। प्रभु, घोर कलयुग चलता है, यहाँ के मानो बहुत हरामी हैं, तोका मरबो करिए। हम आए हम। बिल्कुल है। हाँ तब तो मार ले हमका, यम आए हम। प्रभु, सुबेरे से टारत हई, हमरा भूख लागा है, पियास लागा है, कुछ व्यवस्था उवस्था करा खाई पी। लेबा का लेबा, घंटा लेबा ये पृथ्वी अब हम खुदे भूख प्यास। चला, जैसा भी रहा है, ओका काम करा, वहीं चला, वहीं को खाया पिया अपन। ये खड़े खड़े का बकवास करते हैं, चला। चला। अरे प्रभु। का बा, का बा? हेवा मनुष्य आवत है एक ही। हाँ, चलो पूछे जाए कवन गाँव है। हाँ, चला जल्दी से। अरे हटा, हटा। रुक, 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 रुक। भगा लो जी, ना तो भाई चढ़ाई दिया तो कच्चे जियरा निकल जाए। हम हैं यार। बिल्कुल है। हम पराड़ो निकाली थे, पराड़ो डाली थे। तू हमारे पराड़ निकलबे? हम जीवितो करित आदमी के, हम हई यमराज। नौटंकी के वेशभूषा पहन के हमरे, अपने आप की यमराज कहाते हैं? यमराज के मुँह देखे आज तक यमराज बना है। देखा तो हो, अपने आप नौटंकी वाला यमराज कपड़ा पहन के यमराज बतावत है। कहो। अरे गोहर लगाओ, नौटंकी वाला यमराज आइ गया। हम हैं यम। यम हो चाहे जे हो, ये रास्ता में ऐसे चलबे भाई, ठोक दे होती, फिर कहते कि ठोक दे, गलती तो अरे, हमारी। कौन गौना है? ये सही सही यमराज हैं, हम चित्रगुप्त हई। ए, चुप। क्यों रे? ये क्या है? हम आदमी है, भले में बने। तू यमराज के मारबा? हाँ। हम आया। बिल्कुल है। कपड़ा पहने जा, नौटंकी बाजी नहीं है, ठीक है? कलयुग चलता भाई, तू रपोटा मारा वैसे ना, ये गिर पड़ गया। मनई ना जहाँ जाता है, चला जाओ और हमका सही जाए दिया। टाइम जिन पकड़ ना तो भाई, दुइये लाठी मारत, गोड़ हाथ टूट जाए, जाए नहीं पउबे कतऊ। मार है यार, मार, मार है यार। अरे यार, शांत हो जा। हम तोसे पूछे थे, गौना का नामवा का हुआ है? हाँ, ऐसे आराम से, आराम से बता दे, अगर रस्सा चढ़ गया ना, काने के नीचे तू मारत, भाई अल्लाह करे रे। अब बताओ, तू खड़ा रहा, आवत है। हटा। अरे, काऊ खड़ा रहा, आवत है। खड़ा रहा, आवत है। चला, चला, खड़ा रहा, आवत है। जल्दी आओ ना। खड़ा रहा, आवत है। खड़ा रहा, आवत रहा। चल। अरे चित्रगुप्त, ये तो मानो कहीं गन खड़ा रहा, रुका, आवत है। हाँ, 2 मिनट रुक जा, आवत होइए। रुक जात है, देखत है। का भैया, रुका। हाँ, बोला। इन गौवा के नमवा का हुआ है? ये गाना उन्होंने पहले बतावा, क्या है तू सब? हम आए यम और ये चित्रगुप्त। यमराज और चित्रगुप्त? हाँ। हमका देखन नौटंकी वाला लागत है। नौटंकी नहीं। एक आदमी, एक मनुष्य के प्राण ले आई है। प्राण? हाँ। अब है, ऐसे गुहार लगाए दे, अब मारा जावा बीसन लाठी। अपने आप का यमराज बनवाते हैं, हट! अरे, इनका कैलेंडर वो दिखाई दिया। या। अरे, कैलेंडर अपना जिन दिखावा। प्रभु, ये तो मारत है। हम आया। बिल्कुल है। यम यहाँ, जहाँ खोबा वहाँ का, यहाँ का नाई। ये पृथ्वी है, आ कलयुग चलत बाटे, ठीक है ना? ये अगर प्राण ले जाऊबे, तो तोहरे प्राण चला जाए। तो हम, उ जब मर जाए, ओकर प्राण निकाल के ले जाबे यमलोक। अरे चुप! अरे गुहार लागा भैया, दौड़ा! अरे चुप! का है? ए, आवाज नीचे करा, का है नहीं? आ, ई कहाँ, ई सब गदा फदा कहाँ लेके टहराते हैं? हम आए यम। बिल्कुल आए। ठोक देब, कबो पाई न पाउबा तू। अच्छा, ई देखत है, ई कलयुग का हथियार है। दाग देब ना, तो अखिया मुँह दोनों धुआं निकले। कसम से रोज गोली चबाई चबाई फेंकी थे। हाँ। ज्यादा बोलबे तो दागब, तुरंते दागब। ई कुछ ना है हमरे सबके लागे। अरे, क्रोध जिन दबावा। आ तुरंते गलत बोली। अरे मानो शांति हो जा, शांति हो जा, ऐसे हवे गरम बहुत जल्दी गुस्सा थे। तू हमका सही लागत है, लेकिन ये ढोंगी पाखंडी अपने आप के यमराज कहत बा। नहीं, सही में यमराज हैं। हम आए यम। बिल्कुल हैं। अरे, हमार माथा जिन खसकावा। और अगर खसका ना, तो अब हम बड़का यमराज बनाए देब दोनों जने के। सही, हम सही। आयम। अरे चित्रगुप्त। जी। हम आयम। अरे पहले काम बतावा, नौटंकी के यमराज। अच्छा, गाँव में नमवा का हुआ है? हाँ, एस पूछा, आराम से पूछबा तो कुल बताऊँ। अगर रच्चौ टटाना ना तो दाग दे मोहना के पछवाड़ा के निकल जाए धुआं। गौना का नाम बतउबे? ई गाँव के नाम आय, खड़ा रहा, आवत ही। कहाँ खड़ा है, कहाँ जाता है? अरे? एक जने खड़ा कर गया ना, आधा घंटा हो गया, उबे नहीं आई करे। जब हम तो कही थे खड़ा रहा, आवत ही, तो हम खड़ा रहा, आवत ही। गौना के नाम का हुआ है? खड़ा रहा तो कहीं के बात। उहई तो बतावत ही, खड़ा रहा, आवत ही। गौना के नौना ही है, तो कहाँ से आवई? तहार सब मोह लखत रही। खड़ा ना रहा, आवत ही, कवन नाम है गाँव के? ते और कवन नाम है? यमराज, यमपुरी? अरे जैसे तू ढोंगी कहा थे हम यमराज ही, वैसे गौना के नौना हुआ है, खड़ा रहा, आवत ही। हम आयम। ए, फिर वही कहा, आवाज निकाले कोशिश किया है, तो दागा बाप के तुरंत ही, आ कि तो हमारा रास्ता छोड़ दे, हम जात ही। अरे मेला चलत बा, पट्टी में चोटहिया जलेबी, ये तो हमार मेहरारू एक ठी बा, सुबेरे से जलेबी, जलेबी चिल्लात बाटे। एक पौवा हमरो खातिर लेता आया, सुबेरे से भूख लागा है। अरे तो पैसवा दे, पैसवा का जवन है, कहाँ हम यमराज ही, चित्रगुप्त ही। हम आयम। बिल्कुल है। इनकर नामवा बताई देवा, पूरा जलेबी ठेलवाई दे देंगे तो का। हाँ, इनके बाबू वहाँ जलेबिया छानत हन बैठ के ना, हाँ। जौन फ्री में दे देई। छानत हन तोर बाबू ने हो। अरे काहे चित्रगुप्त मजाक करता? मजाक ना करता ही। हम आयम। बिल्कुल हमार नाम बताया। या में हाँ तो ठीक है। अब मनई के नहीं जहाँ जाता है, रास्ता धर के चला जा। आ हमका सनकावा जिन, हम जात है चौटहिया जलेबी खरीदे, हमका जाए दे। अच्छा, ये है, श्री राम के घर कौन है? कौन श्री राम? हाँ, उहाँ के। श्री राम हमरे बाबू के नाम है, बोल, का बात है? तारे को भाई भी का? हाँ, हमार भाई है, बीमार है, दवा ले जाते हैं उसे। उही को ठाव ही ना रे। या। मार दे भेजा में। अगर हमरे भाई के अगर जीव ले गया, सही यमराज होबा, तो मार दे पछवाड़ा के मुँह से निकल जाए धुआं। अरे नहीं, नहीं। यही से लपट जा, यही से लपट जा, ये कलयुग का हथियार है। एक ही दाई दागा बना, तो दोनों जने मोहबाई देबा। आ ये गदा फदा काम न दे, ये गदा काम दे तो जाए कुही यमपुरी में। अच्छा। यही कलयुग हमारा। हमरे भाई के अगर जीव ले गया, तो खेद के मारब तोका यमपुरी तक। जौने की आई है, उहे के चला जा हट के। अरे प्रभु। नहीं, दगइन वाला ही हम। प्रभु। जाता है कि नहीं? हाँ। ई सनकी है। भाग चला, नहीं तो एक गोली मार दे। भागा। आए रहन हमरे भाई के जीव ले, हे भैया। अब हम जलेबी फलेबी न ले जाब। यहाँ मेहरारू हमका जलेबी गई है, कहे कि चोटहिया जलेबी चाही। अरे ते यमराज आए हैं पृथ्वी से, हमरे भाई के जीव ले। अरे भैया, हम चलते रखवाला करब, आ जैसे देखइहैं ना तो गोलिये ही मारब, आ पछवाड़ा गील हो जाए भाग से। भैया चला। ये कलयुग का आदमी सेटता ही नहीं बाटे। हाँ। भाग चला यमलोक, यमपुरी ना है तो वही सब, ये सब मार गोली फेंक रही है। चला। हमका तो कुछ पहचानते ही ना है, हम तू के है। और सारन सबन पगलवा चुका। प्रभु, जीव ले छोड़ दा, भाग चला यमपुरी, नाहीं तो हमन तू मर जा। भागा। भागा।